सत्या। का? का है? ई कहत ही, फटाफट टिफिन करा, ज्यादा समय ना बाटे जानू, हमका जाए के बाटे ओटी में। अरे अबहिन तू ड्यूटी से आवत है, तब तक फिर ओटी जात है? हाँ, अउ तो ओटी मिला बाटे, ओटी जाए के बाटे, वहीं जल्दी। तो कल तर त्योहारे का होए, कुछ बने ना? हाँ, वही व्यवस्था करत ही, ला। तो पकड़ा 50 रुपये, यही में आपन जौन कुछ हो कइलू, पैसा कौड़ी बा ना होए लगे। अरे तो 50 रुपये में का आए महंगाई में? अब का हुआ है, वही थोड़ थोड़ कइलू, हो देखा, कौश की बिटिया पाए रही, मौसी ओकर देहे रही, वही में से अपन थोड़ मोड़ कइ चूर की, बड़ी जान ला कि परेशानी तोहके कुल पता बाटे यार। यही में आके देखत हो, रात दिन खटत है, ओटी करत है। ठीक है, जल्दी कर, लेट हो, जा, जा, जल्दी पैक कर, पैक कर, जा, जा, हम थोड़ थोड़ कइलू, फिर आए दे। इतने में का होए, कुछ ना होए। अरे होए, जा, जा, हम कौशी मौसी दे रही, ओमे से कइलू, जा, जा दे, फिर पैसा आए, जा। काहे करवा, इतनी महंगाई बाटे आजकल, लड़कियों मेहरारू के समझाऊ बड़ा मुश्किल है। सत्या। हाँ, ले ले। जल्दी करा, बहुत देर होता है यार, देखा तो टाइम हो गया है तुहूँ। हाँ, तो अबहिन ड्यूटी से आने कौन जरूरत है इतना भागम भाग मचावे के? अरे, अब तोहे का बताई, इहे या 50 रुपये देत है, तो बनवत हूँ, यहाँ कमाए चले वाला का? जा कमाई ले, आज ही कमाई ली है। का हो, ए बड़े भैया? का हो? अरे, कहाँ भागा जात है अब? अरे, ड्यूटी जात है, और कहाँ जाबे? ड्यूटी जात है? हाँ, ओटी में जात है। अरे भाई, ड्यूटी है, कहीं कितना आया है, देखा है? ये ओवर टाइम में जात है यार, भाई ड्यूटी से आए, लेकिन दूसरे जगह ड्यूटी पे जात है। ये ओवर टाइम का हुआ, डबल? डबल ड्यूटी, अब का कही जाए, जानता महंगाई इतनी बढ़ गई बाटे, ससुर कहीं पूरे नहीं पड़त, देखत है एक ड्यूटी से। अरे, तो हाँ, भला हुआ, भला जाए, ऐसे कई दिन करबे ड्यूटी जौन बा, ओवर टाइम रोज के रोज जौन बा, 24 घंटा, कई दिन चलबे फलाने। का कही जाए भाई, जानता है, इतना महंगाई बढ़ गई बाटे में कि सरवा पूरे नहीं आए पड़त, केतनो कमा, एक ड्यूटी से पूरा ना आए पड़त महाराज। यही नाते अब का करी, जब तक बा जीव जांगर पौरुख कही जाए, का किया जाए? ई तो हमें बड़ी हंसी छूटा तो भैया, बढ़िया। ई बतावा तू, रोज ड्यूटी डबल करबा, कबो काल डबल करा तो चला ठीक बा, मान लेत है भाई, महंगाई बढ़ी बा। लेकिन तू तीसों दिन जब जाबे ऐसे डबल तिबल में, तो कई दिन तोहार देहिया चले। अरे राजू, तू समझत ना, लड़किया बच्चा है, करे के पड़त है। भैया। हाँ? अरे दिन रात भगते ही है यहर ओहर। हम आवा थोड़ा आशा रख के तोहरे लगे कि चली जौन बा गुझिया फुजिया बनवाई होबे, त्योहार काल बा जौन बा, अचके खाई पी मिली जुली, तो तू जौन बा हमेशा भगा जात है, कुछ बनवाए है? कुछ ना बना भाई, जानता है, इतनी महंगाई बाटे राजू, देखत अटतई बाटत नाई बाटे। 50 रुपये मेहरारू दे, हम कहे वही लड़कियन के कुछ आपन खरीद के खियाई दिहू, और कुछ बा ना अपने पास, जानता है, पैसे कौड़ी ना, ये महीना के लास्ट देखत आवत आवत हालत खराब हो जात, इतनी महंगाई बाटे। तो त्योहार एक दिन जब गुझिया गुझिया तू ना बनवाउबे, कि बैग लेके आवत है, बैग लेके जात है, फिर आवत है, फिर जात है। अरे का फायदा तोहर दौड़े मर्दे? का करबे? पहिले के न्याय ना रह के बाटे कि 10-20 रुपये में दूध मिलत बा, 40 रुपये दूध एक पैकेट आवत बा। गैस हम है दूध जलावत, गैस कितना खर्च हो जात है। कैसो भी होत है ससुर का एक महीना गैसिया और चल जाए, या महीना खत्म हो जात, हमारे पास बजट ही नहीं है गैस भरावे के। अब चीनी इतनी महंग बा, बतावा कहाँ से कौन मिठाई का गुझिया का उ बनाई? बप्पा रे बप्पा, तो एक काम करते हैं ना भैया। का? गड़िए जौन बा सिवाय ले ऑपरेशन करवाई, पैक करवाई ले, न खाबे और न निकले, कौनो टेंशन न रहे, एकदम टेंशन मुक्त रहबे, महंगाई से कौनो मतलब न रहे, तोहर जाने। तोहरा तोहार दिमाग उमाग खराब बाटे। अरे गजब बात किया था कि गड़िए ताई लेत है। अरे भाई का करबे, जब दिन रात दौड़त है तब नहीं तोहरे आटा टाप, तो तब है कि परे न तोहर। जब तोहार भला बनी होई, तू ही अपन ताई लेता रहा काहे? अरे तो हम कहाँ दौड़त है ताई लेई? और तू बड़ा ज्ञान देता है, तोहरे बनावा चला, तू ही खियाई दे जाता है, ड्यूटी दे, दू चार ठम डारे जाई बाइक में, चला। माने आजू काम चलाई ले हमरे यहाँ से। तो पहले ही बतावा, देत है, नहीं बतावा, हमरे ना बना, हमरे बने देत, चला तोहरे, तू अपने से। डब्बा नहीं ले आएगा? डब्बा ले है, तो रोटी सब्जी ले, दू चार ठो गोझिया ओझिया, तर त्योहार है, खिवाए के बता होई है। चलो ठीक है, काल आए, काल, आज नहीं, जा। आज का हो? आज ना जा, काल आए, बताई जा। बड़ा होशियार है, ड्यूटी अपना करे डबल तिबल, अब गोझिया हमरे यहाँ खाई आवे। हाँ, तो तब का ज्ञान दे चला आया जौन है, खाली हमरे यहाँ लेबा खाबा।